घरे ससुरा लकड़ी ना रही लगावे, गैसवा बड़ा महंगा होइ गई, वही वजह। अच्छा, काम वाम के बात छोड़ा। कौन माल हो? अरे, जो राउंड नंबरवा। राउंड नंबरवा वाली? हाँ, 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 समझ गए, समझ गए। का मुँह वो कैसे बा, अरे यार, मुँहा तो हम देखले ना है यार। बा, मुँह देखले ना, बतियावा था खाली। हाँ यार, का करी, बतियाई थे, लेकिन यार न, बड़ी पता न कैसन होई यार, हमहू सोचत है एक दिन मिल लेई। मिल लेता का, हमहू के थोड़ा लिया चली का संग? अरे, लिया ही चलता का। अच्छा, तब यार लाओ, पहले फोनवा लगा के बतिया लेई। हाँ। तोहरे लगा। केकर फोन है? हेलो। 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 हाँ, अउ ठीक हू खाऊ? अरे अब्बे सुन ले यार। अरे चुप रहो, अब्बे सुन ले का कही। हाँ, अरे करेजा, अउ सब ठीक हू बा हो? आप ठीक हैं? अरे तोके कहा थे ससुरा, अब्बे ने मारब जवन अथुआ ना। चुप रहो, बोलना अब्बे सुन ले। हाँ करेजा, अरे हम कहे आज मिले उले के मन कहत रहा हो, ठीक हू खाऊ ना? ई का भरे भेज दे। अरे भैया, बैग चूतिया, बस झर गया ससुर। अरे चुप रहो, शांत रहो, बतियावत नहीं तो मरबो करत। हाँ, तब और घरे उरे वाले ठीक हैं? काहे के? काहे का बताई? एक दे दे करेजा, एक के। नहीं। हाँ करेजा, मिले के बहुत मन कहत रहा। अरे आई या तू ना। अरे आई, अरे सरवा के कहा थे, कह दे, ससुरा शांत रहो, अब बस जोशियात है तैं, अब बतियावत है हम जोशियात है तैं, चुप रहो, नहीं तो तोके मरबो करबो। हाँ, मिले अइबू? अरे उहीं आई जा तू अड्डवा पे। अरे उहे अड्डवा जानत हऊ ना, मंदिरिया के पिछवा। नदियो के तीरो एक ठे मंदिर है, उही नारे मावा। बगैचवा में? अच्छा, ठीक, ठीक, करेजा, ठीक, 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 जल्दी से आवा, I love you जान। रखत है, रखत है ना, आवा। अरे, तो फोनवा चले दा, ऐसे आई जा ना। नहीं, आवा, बगैचा में पहुँचे तब लगाई। अरे, तो कैसे जनबा? अरे, तू आवा, हम फोनवा फिर लगाई। अच्छा, ठीक है, हमरे में बैलेंस ना है ना, उधर से करो। ठीक, ठीक। ए सरवा, तो पगला है का? क्यों रे? मारब जवन हाथ ना, झूठ बात है, बतियावत है, वही ना दिखा। अब बैलेंस ना तोहरे में, चला हम ही फोनवा कर देबा, ठीक बा, फोनवा करबे, ठीक बा, ठीक। अरे ससुरा, चला थैली आए के बा, आवत बा। चला ठीक बा, रखा, हम फोन करबे। चला, चल, चल। हर जाए पिया जवानी हमर जरा ही रे कैलना, एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गैलना। अच्छी लागत है। क्यों देखत तो ना ना। हे भगवान, पहली बार जाती पकड़ी ना जाई। हमरे में बैलेंस ना, ना फोनो ना करिन, देखातो ना है। चल, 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 मिले। अरे ससुरा शांत रहते, अब बस जोशिया ना। मारब अब बस थप्पड़ ना। मालूम हो तो मिले हम जात है, हम ससुर चढ़ा जात हैं जोशिया। करे, हे, हे, रुक, रुक, रुक। मंदिरवा कहे रही आवे, सरवा केहरो लौकत ना मंदिर उंदिर। आओ, है जा, समनवा ना देखा दे मंदिर, चल जल्दी से। सारी देख ओखले कोनो आदमी उदमी त ना है। अरे, पहले कहाँ थे? अरे, सारे तैं त एकदम ससुर नरक कर दिए है। जवन एकदम से हम मिले जाते त ससुर नहीं तो पीछे पीछे रहता। अरे, ससुर त देखे हुए हैं, कोनो आवत है कि ना? अरे, त अगवा कहाँ भागा जाते रे? मौके पहले जाए देते ना। तू नहीं, तू अब वही मिलत ना बाटे। हे, हे, कौनो आदमी ना है। क्यों देख लेत लगती है, जब क्यों देख होक न ले। हमरे मोबाइल में बैलेंस ना, फोन ना करत ना, कहीं कहाँ बा। फोन करे कह रही ना। अरे सरवा, मैं भुलाइ गया हूँ रे। रुक, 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 फोन लगाई। फोनो ना करत, हमरे मोबाइल में बैलेंस ना। क्या करते हैं? हेलो। हेलो, हाँ, कहाँ हऊ? अरे, तो ससुरा हम पगलाइ गए एकदम, तहीं मालूम होत बाटे सारे, तो तू जात है मिले। हम मिले लिया का आई तोके तहूँ, तोरहू काम होइ जी का, घबरात है? शांति से रहो। हाँ, कहाँ हऊ? यही मंदिरिया के लगे बाटी का। मंदिरिया के पिछवा? हाँ, तो हमने आवत है, ठीक बा। पाई, अरे, का भैया? रखा तो। क्यों रे? तू जवन मार कपड़ा में हम लिया ज्यादा। का भैया? कहा था तुम्हें मिले चलत है, बे लिया चलत है, तो परेशान करे है। चल। मंदिरवा पिछवा यार, मंदिरवा तो आई बाटे यार। चल, होती होती आई है। ओ, एक लिया दे चरावत ही, मार में रास्ता देखई, कत्थों हाँ भागिए, कत्थों हाँ, कहाँ गइन? ए बच्ची, ए, तनी मार भैंसिया लौटा दे यार। हाँ, ए रख, ए रहा, ए रहा, हाँक। हाँक, एकदम पगलवान है इनमें। का बच्चा, यहीं का करत है? दर्शन करे आई दादा। दर्शन करे? ई 3 बजे कौन दर्शन करे के टाइम बाटे? हैं? आए हो ठेकई में कही दे रे, अकेले और कोनो आए हैं? अकेले आए हैं। अकेले? अरे, बिरान जंगल में न चिरई न चिरई के जंत, और तै अकेले आए 2-2:30 बजे दर्शन करे मंदिर पे? जाते अपन काम करते, बड़ा आया ज्ञान दे। होता भैंसिया चली जाती को खाती उनके खेतवा में। अरे जात बटबे करी, हम जानते तू सब कौन कितना दर्शन करे आए हो। बड़की बड़की मोबाइल अंगुरिया लेके आए हैं दर्शन करे हैं। हमें बेवकूफ बनावत हिन। ऐसे लगत हम ना जानती कौन कौन दर्शन करे आए हैं बिरान जंगल में इतना भारी। चला जा बुढ़ो हियाँ से, तुसे कौन मतलब है, चाहे जौन करावे जा अपन, तू अपन काम करा, गोरू भैंस चरावा। ज्ञान ना देत हई, जब अटके पानी तब पता चले। करा दर्शन, करा, जितना करे के होए। हे भगवान, आज बच गए ना। हम तो सोचन कोई बुढ़वा तो ना बतलात रहा हमसे रॉन्ग नंबर से। कहाँ गए ना बहन, अउबो ना थे। ई मंदिर के पीछे बुलाए रही ने। ससुरी लौकत ना आप कह रही, चल तो हर देख लिया। अच्छा, सरऊ लोगन मालिश में ले जाता है, तो नहीं लोग का मैं लतियाई बात, सरऊ लोगन चला, चला, तहरी छकड़ी तो पेलम गड़िया फट गई, बे माधर चोद। अरे, अरे, ई मंदिरिया पीछा बुलाए रही, कहाँ बा? लागल है धरौरिया का छावा बा। ये ससुर नहीं का बोला, कहाँ से बाटे ही मलवा, कहाँ से ससुर नहीं थे, तोरा ही चक्कर में कुल गड़बड़ान है के। हाँ। धरो ना लौकत गया। अरे देख तो। कवन है रे? अरे भैया मालिक। हम लतियाई। अरे भैया हमने मालिक थोड़ी मिला। लतियाई बात तो न लो। अरे भैया का गुस्सा कर मात है, हमने मालिक थोड़ी मिला है। नहीं भैया, ई सरवा आए रहा मिला, मैं लिया के। मार सारे के सरवा लिया के आया, नाम का था। अरे, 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 ये भी धरा। भैया कहा था, ते देखे खाली, ई बारे, भैया मना नहीं करता। ये हाँ। बदल गया। मैं ना दी बोलते। अरे, सारे धोखेबाज जा, ये क्या मार, तो कह दे, कितनी रुपया के दे, ई सारे, ओके, अरे, सारे, ये रहा भैया। हमें ये सारे ताके मारे लाख रुपए रे, सोने के। मारा भैया, मारा के। अरे मारा। सारे, अरे सरवा। मारे के, मारा।